ए ललका जिज्जी, हम आए तो गएन, लेकिन रात में हमें बड़ी डर लागत है। अरे यही मन कौन डराए वाली बात छोटका, आम न खइहो पके पके। अरे तुमहू जौन बात करतो जिज्जी, आम की ऐसी की तैसी, हमार हियाँ परान निकले जात हैं और तुमका आम का पड़ी है। चलो देखो, कोऊ देखत तो नहीं ना। चलो चढ़ जाओ आम पर, तुम तूरो और हम नीचे बिनित हैं। ए दीदी, हम सुनेन रहे बगिया में भूत परेत होत है। हमार तो जिउ चुटुर चुटुर होत है, कहूँ न कइती से आ ना जाए। ई सब बातन का छोड़ो, ई सब बातन से कुछ मिली ना। आमन का देखो, आमन का कतना लदा है ना, तोर लीन जा सही गल्ले, नहीं तो या बुढ़ौना आ जाई ना तो फिर हियाँ आम देखे का ना मिली। देखि लेहो तब्बो कही, "अरे हमरे आमन का ना देखो, नजर लगा देहो।" ए दीदी, देखो तुम्हें पीछे को खड़ा है। ये छोटकियो पगलाइ गए, आज के सनक चढ़ गा भूत परेतन के। लाओ अच्छा देखी नहीं, कहूँ सही में तो ना है। अरे मोरी मैया, भाग छोटकी, अरे मोरी मैया। कहाँ भाग के जा रहे हो? आम तो ले जाओ। अरे मोरी रे मैया, रे मैया, बोले वाला भूत। अरे भाग छोटकी, जल्दी भाग। अरे भाग, जल्दी से भाग। अरे बड़कई जिज्जी, आज हम ना बचबे। अरे बड़कई जिज्जी, आज हम ना बचबे, यार चुड़ैल हमरे पीछे पड़ी है। अरे रुको, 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 हमहू लेते चलो, हमका ले जाती आम के टोकरी तो लेते जाओ। हियाँ हमार परान सूखे जात है, ये भूत का पड़ी है आम के टोकरी। अरे मैया, हम आज के बाद कबो आम चोरी करे ना अउबे। अरे बड़कई जिज्जी, आज हमका लागत हम ना बचबे। आज के बाद कान पकड़े थे, कबो न अउबे आम चोरी करे। अरे तुहका को कहत है, आज के बाद हम खुदे न अउबे, हमार तो सांस नीचे का नीचे, ऊपर का ऊपर रह गए। का करी, आज बच जाई बस, भगवान हमका बचा लिए बस, आज के बाद हम कबो चोरी ना करबे। अरे आम के टोकरी लेते जाओ, हम कुछ न करबे, आम ले जाओ, आम खा लियो घर में जाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, हे हनुमान जी हमार रक्षा करो। हम जाइत जाए। अरे दीदी रुक जा, रुक जा, भूत चला गा, रुक जाओ दीदी, रुक जाओ। चक्कर आइ गे दौड़त दौड़त। देखे बा कमाल, हनुमान चालीसा जैसन पढ़ेन तैसन भूत नौ दो ग्यारह होइगा। अरे दीदी, तुमका हनुमान चालीसा का पड़ी है, हियाँ हमार परान निकल गए। चलो जाओ छोटका, तुम्हार घर आइगा, जाओ, हम चली जाबे। ठीक है जिज्जी, हम जाइत है। देख लियो बहिनी होरी, आम कबो चोरी करके ना खायो रात मा, भले ही चार पैसा लगाए के मोल लेके खा लियो, मांग के खा लियो, लेकिन कबो चोरी ना करेओ, नहीं हमरेन तरह तुम्हरो यह हाल होई। अब ऐसे का टुकुर टुकुर देखतू है, वीडियो पसंद आई हो तो एक लाइक और कमेंट और सब्सक्राइब तो कर दियो। और हमार वीडियो आपका कैसी लागत है, ये कमेंट करके ज़रूर बतायो। और ये वीडियो कहाँ से आप लोग देखत ही, ये भी ज़रूर बतायो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा।